आइसक्रीम ले लो भाई, आइसक्रीम, आइसक्रीम वाला आया है, ले लो आइसक्रीम। आपके गली में, मोहल्ले में, आपके घर पे आइसक्रीम वाला आया है। आपके गली गली में आइसक्रीम वाला आया है, ले लो आइसक्रीम। अरे लागत बा ये घरा दुआरवा में केहू नाय बाय का? इतना देर से बलावत है, केहू नाय बोलत बा। गली गली, गली गली, रोड रोड आया हूँ मैं, गली गली, रोड रोड आया हूँ मैं, लेके आइसक्रीम, लेके आइसक्रीम आया हूँ मैं, आया हूँ मैं, आया हूँ मैं। गर्मी को दूर भगाती है ये, ठंडी को पास में लाती है ये। गर्मी को दूर भगाती है ये, ठंडी को पास में लाती है ये। आपके गली मोहल्ले में आया हूँ मैं, आया हूँ। ले लो आइसक्रीम भाई, आइसक्रीम वाला आया है। इहै आइसक्रीमिया वाला कब्बे से चिल्लातै बाटै, शोर मचाए बा। कै रुपया में देत है आइसक्रीम, लइके हमरे गाँव में आइ गया? अरे बहिनी, 30 रुपया में बेचत है, 20 रुपया में, 50 रुपया में। अरे जैसे तोहरे औकात होए, जितना पैसा दे, उतने पैसा में लेबू। कुल मॉडल के रखे है कुल। तब आइसक्रीम वाले चला जल्दी जल्दी, हमरे एक घरे हैं, केहू रहत वहत नाय। वहीं हमार भौजी वौजी हैं, अब कहि देब तो हमार भौजी खरीदिहैं। चला, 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 हम तो बेचे आई है। ले लो आइसक्रीम। अरे मैडम, कौनी ओरिया बाटे तोहार घरा? ऐसे जैसे हम आवत है, ऐसे आवा। ए, देखत है भैया, जवन जवन हम आइसक्रीम लाए है कि अब्बे कुल मेहररुआ देखिहैं तो लूट लेइहैं हमार। कहो दुलहिन, तू हियाँ हऊ, और उनके दूनो जनी कहाँ हैं, नाय पता लागत ब्या। एक्को जनी के घरे में पता लागत है के कहाँ रहत ही। वहीं दुअरवा रहिन है कि अम्मा, नहाए ग हुइहैं। जानत हऊ केतना भूसा में गर्दा बाटे, भूसा ढोवत ढोवत ना सबके पल्ले हुई जात बाटे। बिना नहाए ना हिम्मत बाटे कि कुछ खाए पी ला। हम तो नहाए लेहन, उन्हों सभे नहाए ग हुइहैं, हम कहेन जा नहाए आवत जा। तबे त एक्को जनी देखाते नाय ही, इतना जोर से हमरे भूख लाग ब्या, लेकिन जो कहा एक्को जनी देखाती होए, खाना पानी दइ दें। अच्छा चला दुलहिन, खनवा दइ दे, हम खाई लेई जानू। ले लो आइसक्रीम, आइसक्रीम वाला आया है आपके गली मोहल्ले टोले में, ले लो आइसक्रीम। हे अम्मा, जैसे लागत आइसक्रीम वाला आवत बा। आज बहुत मेहनत कई के बाटे अम्मा, आज सबका आइसक्रीम खियाई दो तो एक एक ठी। अरे अम्मा, तीनों मिली बहुत मेहनत करे है, बहुत। इनके सब के देख लिया भैया लोग, तोहरे सब बतावा, ये छोट छोट लड़कियां हैं, ये सब ये आइसक्रीम खइहैं। अरे केहू लड़किया लोहरी रहे तो मनई कहत है कि लड़किया रोवत बाटे, दई द्या। बतावा भैया, इनके सबका चली आइसक्रीम खियाई। अब तो हमार 100 रुपया, 200 रुपया गटक लेत जइहैं, चार पाँच जनी हैं। आ कौनो ना कौनो बहाना ढूंढे इनके परे। बोलत ना हो अम्मा, कहत है आइसक्रीम वाला आवत बा। इहे है मैडम तोहार घर? हाँ, हाँ, ये हमार घर, अब हमार बड़की भौजी जाती हैं। हे भौजी, भौजी हो, हे देखा आइसक्रीम वाले के बुलाए के लावत है। गए रहू बुलावे बहिनी आइसक्रीम वाले का? इनके सबके खुदे बेचे का काम है कि घरे घरे अइहैं। का करे गई है कि इतना घाम में बुलावे? अरे भौजी, वैसे निकर जात रहे हैं कि तेवराइन काकी के दुआरे, कहीं ना गए होइत ना, तो पाइत ना, तेवराइन काकी के दुआरे कहीं चला जात रहे। तो कैसे देत है भैया आइसक्रीम, बतइब्या? हे मलकिनिया, 20 रुपया के देत हई, 30 रुपया के देत हई, 50 रुपया के देत हई, जैसे तोहार खाए भरे के औकात होए, जितने के उतने रुपया के देत हई, जानू। 20 रुपया से स्टार्टिंग बा। और देखत हो एक से एक आइसक्रीम हम लगाए हई नीचे से ऊपर। अरे मलकिन, ओकरे जौन बक्सवा बा, बक्सवा में धरे हई बहुत ही अच्छी आइसक्रीम, जौन की 50-50 रुपया के बा, बहुत बढ़िया लागत है। हे अम्मा, अब खियावा तो आइसक्रीम हमरे सबका। हे अम्मा, हमें कहीं 50 रुपया वाली लेहू, 50 रुपया वाली। हम उतना दूर से बुलाए के लेके इनका आवत हई। हे भैया, चलो ये कई दुआरो, हमार दुई पतोह हैं, इन्हें इकट्ठे दे दे। जौन जेके मन कहे तवन ले ले जाना। ठीक बाटे दादी, चला। ये छोटका, छोटका हो, आवा आइसक्रीम लैला बहिनी। आवत नाहीं तो कहबू कि हमरे सबका नाहीं खियाइन बूढ़ा। का है अम्मा, आइसक्रीम खाए ताई बलायु है? अब खाना खाए के जौन तो सबका तू आइसक्रीम खियाई देबू। रहे दो दुलहिन, हम नाई कहत है, ये देखत हो तोहरे मोटका जिद्दियानी है, आइसक्रीम, आइसक्रीम जैसे लागत कहियो आँखिन नाई देखे हैं। अरे ये बहिनी, एक एक आइसक्रीम खाए लेबू, पेट भर जाए का? मार तोहरे सबहन एकदम से ओ होई गया हो, जैसे लागत है कि अघाई जाबू, फिर खनवा ना खवाए ना एक ठो आइसक्रीमिया खाए। नाही, हम तो खाब जिज्जी, हम खाब आइसक्रीमिया खाए ताई हम दौड़ी दौड़ी आए न है। इतना जोर से गर्मी होत बिया, अब्बे आइसक्रीमिया खाब, हाँ, लागे कि जियरा एकदम ठंड होई गया। लावा भैया, लावा दे दे आइसक्रीमिया इनके सबका। हाँ तो दादी, बतैबू कै कै रुपया वाली देई? अब 50-50 के दे दी, अब तो कहबू कि हमार इतना रुपया चला गा, तो बतावा कै रुपया वाली आइसक्रीम देई? दे दे भैया 20-20 रुपया वाली, और का करे 50 वाली देब्या? इहे वाली बाय भैया, और दूसर नाय बा। तुहू लेबे अम्मा कि तू ना खाबो? नहीं, हम ना खाबे, अब हमार दांत सात ठंडा हो जाए, तोरे सब खा। कै कै रुपया वाली देहे है भैया ई? जौन तू लेहे हऊ, ई 20 रुपया किया, और जौन बहिनी ले आई 20 रुपया किया, और जौन उनके दोनों जनी के देहे है, खिड़बिड़ खिड़बिड़ देखात बिया, उ 30-30 रुपया वाली या। तो काहे 30-30 वाली दिहा है, जब हम कहे 20-20 की दे तो? अरे तो मलकिन, हम एक्के मॉडल नाई कुल लइके निकरा रही, तो ज्यादा हम 50-50 वाली लिहे है, देखत हऊ, लेकिन एका केहू लेते नाई है या। अच्छा, हमार पैसा द्या, हम जाई अब। हाँ, हाँ, जात ही भैया, तोहार पैसा लेके आई थे। कहो जिज्जी, अपना निकोई ले लू, हमरे सबका बेकार की देवाई दहू। वो जैसे कहत रहे 30-30 रुपया के देहे है, ये देखत हो केथुआ में नाई खाए में लागत बिया। हे बहिनी, हम नाई केहू के देवाई है, वो अपने दिहिस जेका जवन दे के रहा, हम तो कुछ कहबे नाई के है। जानी थे, हम जानी थे तोहार बतिया, पहले से तू खड़ी रहू है के बिना कहेन, अरे ओसे मिली रही होबू कि ऐसे दिहा तबे तो दिहिस है। जे जे पहले से रहू ओका काहे के बदल के देहे बाटे, और काहे हमरे दोनों मिली पीछे के आए, दोनों मिली के एक मेर देहे बा। अब बहिनी हम जानत हई का कि हम ओसे कहे रहे हैं? नहीं जिज्जी, बात तो सही बाटे, दाल में कुछ काला बा। हमरे सबके तंचो नाई नीक बाटे, जानू, 10-10 रुपया वाली है तू देवाई दहू। अपना सब जनी 30-30 रुपया के लेहे हो, खाली झूठ बोली से। देखत ही ये बहिनी काटत ही, इनके मलाई में आइसक्रीम बीच में भरी बिया, तोहरे में भरी बिया, हमरे सबके बीच में खोखा खोखा बाटे, ऊपर ऊपर से खाली जनात बाटे। ले खाई ला भतरा काटे न खाई ला, खाई ला हम कहे हई तो हमरो वाली खाई ला, भर ले तोहरे सबके पेट नाई भरत बा। का चिढ़ जाती हो जिज्जी कहे पे, तो हमरे सबके में कौनो चीज नाई भरा बाटे, आइसक्रीम वाइसक्रीम तो कहा बना, देखा थई वैसे बाटे, बहुत छुई जाती हो। हे देखा भौजी, केहू कुछ नाई कहे बा, बड़की भौजी कुछ नाई कहे, ना हमही ना अम्मे, केहू कुछ ना कहे, सो अपने आप दिही से वैसे। ले खाई ला, खाई ला, तोहरे सबके पेट नाई भरा बाटे जानू। हम आपन वाली लइके भागी आई, नाई ते अब हमहू यहीं पिसाई जाबे। अरे जाए दा हो, जाए दा, ललका जिज्जी, बोला ना, जाए दा, जवन करत जइहें तवन अपने जनिहें। नाई गुगुट्टा हो तो बहुत बोलती हो तू। ला भतरा काटो, अबहिन और तू कलती आई, बहुत ही आइसक्रीम वाली बनी हो, केहू ना खाइस, जानो, खाली पैसा डाल के पैसा। वही कल्ले से खाई लिए होत हमें कहे घरे तो ठीक रहा। का है रे तोहने मचाए रहा था का झगड़ा लड़ाई? का है मचाए है? जब देखा तब इनके सबके झगड़ा शुरू रहा था। मारी हमार 100 रुपया गंवाई दीहिन और देखा था सब भुईं फेंके हैं। के खाए बूढ़ा, के खाए जौन हमरे सबके साथे दुई आँख के हे हऊ मिल के सब जनी? का रे जुल्फहिया, हमरे सब कुछ बोले नाय रहे रे, कौन दुई आँख करे हई? जाए दा हो जिज्जी, जाए दा, जाए दा जानू, लइके खाई ले, आ झगड़ा लड़ाई ना करा। अच्छा ई बतावा, बोलिउ ना है, काहे हमरे दुई मिली को देहेन है के वह मकई मलैया, काहे दोनों जनी किनके सबका बदल के देहे हैं? अब का जानी काहे बदल के देही से, केहू जानत बाटे काहे बदली से? वो निमहर काका आइसक्रीम नाई बेचे यार, हमरे घर लड़ाई लगवावे आए रहा है। अच्छा चला, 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 झगड़ा उगड़ा बंद करत जा, तोहरे सबहन के और मारे रहा तू, मचाए रहा तू। हाँ, हाँ जिज्जी, हाँ, हाँ, चला, होई गे जवन होई के रहा है, चला।